रुका भैया, ले अपन टेंट वाला पैसा लिया। भैया ठीक है, बराबर है ना? कहाँ गए भैया हो? भैया रिसिया के भाग गए। काहे का? पता नहीं काहे भाग गए। चला फिर देखी, चला। बैग फेंक दे हैं नौता वाला। बहुत ताना मारत रहे कि तू सामान ना देखते, ई नहीं देखते। चला, अबे बताइ दी तुमके। क्या बात है? का हो भैया? हाँ भैया। काहे भैया बैगिया फेंक के चला आया भैया? तू अपने बेटवा से नाय पूछ्या, काहे बैगिया फेंक के चला आए? अपने बेटवा से पूछिन? हाँ, हमरे बेटवा से का कहत रहे? हमरे बेटवा से ये कहत रहे कि का मतलब एको पैसा ना दे 10 साल से, हमार खेतवा ना बोवत है तू, 10 साल से ना दे ही तो एको तो हमहू के रसनवा दे, एको खेतवा का कितना दिन बोया है? भाई करा, अगर अब रसनवा ना दी तो कहाँ से परोजनवा करत है? जौन अबे बियाहवा निपटाया और हर दाएं आवत है, हर साल आवत है, बोरिया के बोरिया लदाए दी तो वही गाड़ी पे, और ओके बाद लइके चला जात है। बता, बता हमका तू। कौनो एहसान हमरे ऊपर नाय करते, दे दिए थे तो। अच्छा, भैकरा का तू कहत हा, तोहरे चक्कर में का कहते हम लुधियाना छोड़ के चला आइन, भोगल कंपनी में काम करत रहिन, तोहार नौकरी लाग गए तो का कहा जानता हा? का कहा? कहा, "भैकरा चला आवा, तू हियाँ समाज देखा, हम नौकरी करत ही, हम भोगल कंपनी हियाँ छोड़ के चला आइन, और तू कमाए लाग्या, और कमाने रुपये तो जाए के रोड वाली जमीन पे घर बनाए लिया, और हुआँ पक्का ला रहा थे। आज हम यही परा ही, यही कच्चाई में परा ही, खाली ये समाज देखे चक्कर में, यही गंधात ही।" ऐसा है भैकरा, हम तुका बुला लेना है ना है, बहुत तुका लागत है, तो हमार सुबेरे खेत देहा बाँट भैया। तू एकदम सही कहता भैकरा, घर दुआर तो बटाया है, नीक नीक जमीन रोडे पे लइके घर बनवा लिया, उहे खेतवा बचा है, उहो जाए तू बाँट लिया। जैसे अपने मन से लइ जाए के रोडवा पे घर बनवा लिया, वैसे अपने मन से जाए के खेतवा लइ लिया। जौन होए हमार छोड़ द्या, जौन मन कहे करो। चला, कला भरता है। कला भरे हैं, इनके कला भरे थोड़ा फुर्सत नहीं है।